ई घर घर, घर घर सोइबै करी हो। तुमका नाहीं देखात है? हाँ? होली है, मने ना होली जाए पड़े गाँव, ना देवारी जाए पड़े। का भा? सामान लावे के होली के सब। होली के? होली खेले जाबे और होली के त्योहार सामान, रंग अबीर, सब एम्हर कहे पढ़ लियो तो कहे लइके आओ। ये तो सद्दे है। हाँ, यह गले या। बड़ा बड़वा लिस्ट है। ये इतना सामान सब लाइके? हाँ, लिख लियो, सब देख लियो, पढ़ लियो। हाँ। हाँ। ई सब होली के सामान है। हाँ। तो भाई होली तो 2-3 दिन है। 2-3 दिन का, 14 तारीख का। काल आग लागी पर होली, अबहीं सामानो ही नहीं लेके आओ। रवा 1 लीटर। हैं? तब की तो अब लीटर में आवे लाग गई, तो लीटर में ले आए। लीटर में आवे लाग गई? हाँ, जब लीटर लिखा। के लिखा? हमहिन लिखन है। मैदा 2 मीटर। हाँ। ज्यादा ना होइ जाए? कहाँ ज्यादा हो जाए, इतना परिवार है और जब होली मिले उले आए थे ना, खाई पी बनी तो। गोली पाँच पीस? ई कौन गोली का? तुम्हें लावे थे कि नहीं लावे? हाँ, गोली तो लिखा है। गोली कहाँ लिखा है? गरी गोला। हाँ। नहीं हो, चौपता जात हो। हाँ, गरी गोला पाँच पीस। तो अब पीस में काट काट दियत होइहैं, और का? अब भाई, तुहिन जानो, हम का बताई। पीस में आवेला। और मुनक्का 2 कुंटल। हाँ, लावे के नाही। ई सब होली में लागी। हाँ। छुहारा 5 रुपया का? 5 रुपया में 5 किलो लाया। 5 किलो? हाँ, सब वहाँ परी गोझिया बन। और पटाखा 10 दर्जन? तब चौंकत का है, खौलावे नाहीं है का? और छुरछुरिया 2 किलो। हाँ भाई, सब लावे। तो मने दिवाली मनावे कि होली, मने दीपावली कहन ई सब दागा जात है। छुरछुरिया, पटाखा, ई सब दीपावली कहन जलत है। अब होली का चलत है, दिन भर होली खेलत है आदमी, रात के पटाखा दागत। और कोई कौन दागत है? अब की सबके देख। गोमती? गोमती नहीं, मोमबत्ती। मोमबत्ती। ये कुंटल? हाँ भाई। दिया किलो, ई का, कई किलो? लावे के तुहे ना लावे के, बहुत पूछ। जैसे दिया किलो, तो कितना? किलो लिखा हुआ है, तै किलो लाया। दुकान वाले से पूछ लियो। साबूदानी? साबूदाना लिखा है, महाराज, बड़ा तो चश्मा लगाया, तब बहुत है, देखा तो। हाँ, साबूदाना, दुई पीस। खोवा, एक बाल्टी। हाँ, ले आयो। हलुआ में परी, गोझिया में परी, तो लागी ना। और गोझिया 5 किलो। हाँ। तो गोझिया जैसे घरे तो बनैबो। नहीं, पहले वाली से एक दिन पहले कहूँ बन जाए, होली दिन तो बनी, तो लड़के का कहिए? पहले होटल से फिर बना बना। पिचकारी 5 दर्जन। ये सब ले आयो, भुलायो ना, भकम गिस। तो तू पिचकारी खेलबो। तो का बा, होली का सभे खेल सकत है। पिचकारी जैसे लड़के खेलत हैं। का भाई, सौदा आने चलबो होलिया के? अरे सौदा हमरे यहाँ यह लिस्ट आए है। अरे तो कम ना है, इससे ज्यादा हमरे यहाँ। हाँ। हाँ। तो इससे ज्यादा हमरे यहाँ है, कम से कम 10,000 के सौदा हमें लिखाए दे। हाँ। हाँ, तो हम लेके आवे पड़ी कौनो में। का सब लइका आए? रंग लाल, हरा, पीला, नीला, गुलाबी। तोहरे में 5 किलो रंग है। अबीर 2 कुंटल। हमें तो 10 कुंटल लिख देंगे हमरे परचवा। हाँ, तो तोहरे यहाँ परचवा क्या बनावा है? यार, यही भाभी हमरे बनाई ना भाभी। तो का तोहरे यहाँ? हाँ चाची, हमरे आई परचवा बनवाए दी, कहीं बनाए दो, बनाए लिख परचा तो है, ये हमारा वाला में तो ये बताओ, तू अतना रंग खेलबो तू? तब खेलबे न, तब का करे मंगाए? रंग अबीर तो मने घर मा तू कि बहिरे जाबो अतना खेले? बहिरे टोला में मोहल्ला में खेलबे। कहन नहा, कहूँ 100-200 ग्राम अबीर ले आई, सबके लगाई देती, अब हुआँ सबके रंग लगावे कौन काम? यही में खेलबे ना। हाँ। पक्का चढ़ के अतना जब कोई रास्ता जाए, जब ऊपर बहावे जाने की करे है रंग आवा, अत्ता तब हो, तो कहे कि या, इनके कुछ है ना। तो सही है, होली खेल। अच्छा, भौकाल बनावे। हाँ। तब भाई भौकाल आई। तो जब खेलो तो होली तब भाई जान पर। गुब्बारा में नहीं लिखो है, हाँ? गुब्बारा। गुब्बारा? हाँ, रंग भरे भरे, रंग भर के अतना बड़ा हुआ था। या खाद अरे तू और आग लगा, गुब्बारा, गुब्बारा हुआ करता हो। तू मंगाए हो गुब्बारा? हम तो मंगाइबे करे, मंगाइबे। गुब्बारा भर के खेला जाता, भूल गए, लिख लियो। ओका याद किहा रहा अपने बूते। कतना? ला, तीन चार पैकेट। अब तू ना धरे, हम दूसरा बिहावा रहा तब मार। अरे, वो का बोलते हैं, फुलावत है, फुलावत है, तो लसेटी चबोरे रहा, वो बड़ो लसेटी चबोरती है। पानी वानी खाए, नहीं, अब लसेटी पानी पियता है, और लसेटी चबोरती है। अब अठिना हम गए को बड़ा उठा, जैसे हाड़ा में छेदती है। बस ये गुब्बारवा या गुब्बारवा ना लेके आए अब लावा ही पड़ी। अब हम रोते चला आए, चिल्लाते। अब कलिहा जब बिहाना गए ना, तब ओके बाद में बक्सा उक्सा बंद के गए थे। गुब्बारवा। गुब्बारवा। तो गुब्बारवा लावे पड़ी जरूरी। हाँ, ले आए। चार पैकेट लाओ। चार पैकेट। लिख ले, ले। गुब्बारा बिना नाहीं चलाओ। लौकिहवा लिखेउ, बड़कवा। हैं? बड़कवा लिखेउ, हम दो पिचकारी, वो भरत है। वो का बोलते हैं? रंग। रंग। तो का दो जने मिलके बहावा। का करबो? तो दो जने हम भाभी दो जने मिलके बहावा जी। अरे, कोई के ऊपर बहाई देबो तो दबाई मर जाए, हो जाए। बाल्टी पानी में आता है, वो में नहाए। अरे, तुमने बहाई दियो, कोई बूढ़ पुरनिया के ऊपर, वही भरता हो जाए कि बची है। अरे, तो का बहावा जी, बोली तब भाई माना। तो रंग भर के गुब्बारा के मुड़े पक पक बहाओ। बहाओ, फोटा है उनके। वह नहाई है, तब भाई नहाई है कि तो बस कहाँ नहाई है? लौकिहवा गुब्बारा। गोलकवा लिख लिया थोड़ा। गोलकवा लिख लिया, अत्ता बड़ा, तो मेलवा में बिकात है। लौकिहवा गुब्बारा पाँच पैकेट है। नहीं, बाल्टी में आवत है। बाल्टी? पैकेट बनाए, उ नाहीं नीक रहत है। बाल्टी में ना आवत है, घोरा घोरावा? ना, गुब्बारा घोरा रहत। ठीक है, कितना, दुइ बाल्टी गुब्बारा? हाँ। ठीक है, और का? तो तुम चलता हो? हाँ, हम चलबे। तो चलो बाजार, और का? अब वो जात है तब? हाँ, ठेलिया वेलिया कोई कहे हो? ट्रैली कहे हम, ट्रैली आवत है, वही बैठ के चलो, पर लावा जी, या ट्रैली लावा जी। ठीक है, और का? अब आधा तोहार, आधा ट्रैली रही, आधा हमार रही। और उनका गुब्बारा फुलावा वाला के हम बताया है। या ना फूली गुब्बारा। अब ज्यादा गुब्बारा रही फुलावा के तो हम सब पूरे परिवार खेला करते। अब वो मुँह पिराए लागी है। यही कहते हैं। तब खाए में 10-20 आदमी बयाना दे आए, वहाँ 10-20 रुपया दे आए, अब आई होली में फुलाई दी अपन पानी। अच्छा, तू चलो, हम जाई, फिर बैठा रहबे तो और बढ़बे के। हम बयाना दवाई देबे, चलो। चल तू भग, बयानवा दवाई दे।